बाबा क तपस्या भंग कइ दिहो, तुमका हम सराप दइ दिया, कौनो काम लायक अब ना रहबो। चल तोका ट्रेने पर बैठाइए के लौटब, जानले? ते बहुत कुरफात कइले बाड़े सारे दिन भर। नहीं दादा, रहाई दियो, आज हमें दशहरा देख ले दियो, बहुत पाप है वो दादा, रहाई दियो हमें। पाप? 10 दिन पाप हम किसन, चल सारे, अब हम चलबा कि ना? मारे सब। अरे, यही साइड कुकुर बिलार ऐश करत है दादा, हमहू 10 दिन ऐश कइ लिए दियो। चल सारे, दुइये दिन में इतना ओरहन तोर पा गइनी, अब हमसे 7 दिन बाकी है, चल सारे। अरे दादा, रहाई दियो 10 दिन और, 10 ही दिन के बात है, हम फिर चला जाबे कमाए। अरे चल सारे, ते नहीं दे भाई। बप्पा, तनी हथवा छोड़ो तो। भाग सारे, ते का करबे हथवा छोड़ा के? या केरा रखा, खा ली तब चली था। अरे सारे न खो रे, न खो। अरे न खो, नवरातन चलत, कोनो जुआ टटका कइले होई सारे ते नाही। अरे न खो रे दादा। बस सारे छोड़ हाथ, हम केरा खाबा, हम टटका फटका नाही मानी थे कुछो। अच्छा चल सारे, सारे खाई ले, लेकिन आज तोका बिना ट्रेने पर बैठौले ना आए। चल, चल, बड़ी कचवाए ही, चल, चल, चल सारे, हाली हाली चल। लेकिन एक सेकंड। का करती सारे, आओ हाली हाली। कौन दिमाग लगाई? आज तो ट्रेन पर बैठा दे हैं, कौनो दिमाग सोचे के परी। अच्छा दादा कहत रहे, वो टकटा वाला रहा, खाई लेन, अब कौनो दिमाग लगाई, नखड़ा बनाई, आइडिया I गए। और हाली हाली आओ सारे, तो ट्रेनवो छूट जाई। अब हम ना ले जा पइबो क्यों? कहाँ रह गल सारे, नाई देखाता? ए, कहाँ रह गल कि नाई देखाता? कहाँ चल गइल? अरे, अरे बाबू, का हो गइल रे दादा? यही तो कहलिया कि बाबू रे, केरवा न खम टटका कर। हट! अरे भैया, का हो गइल दादा? अब हम ना ले जाए पइबो। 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 हे चाचा, का होई गवा? अरे दादा, हमरे लइकवा के ना जाने का हो गइल बा ये दादा। ले जा, ते का कइ रहल? ओइ पर केरा रहल, खा लेलस ये दादा। तबे से एकरा ना जाने का हो गइल बा, ओ दादा। ना ले जाए पइबो, अब हम ना ले जाए। ए दादा, हाँ? चलो, ये झंझटी बाबा है। कहवा है बाबू? चलो, उन्हें दिखा दिया जाए ना। कहवा, कहवा बाहर है? जुआ टटका बहुत बढ़िया देखे, सब ठीक ठाक हो जाए। अरे जल्दी चला ए बाबू। अरे दादा। हम ना ले जाए पइबो। हम ना ले जाए। चलो, पकड़ो। चल, चल। हम ना ले जाए पइबो। हम ना ले जाए पइबो। हम ना जाओ। हम ना ले जाए। बाबा, ए बाबा। भैया, अबहिन बाबा लीन है। ओए! कौन बाबा के तपस्या 12 साल के भंग कइ दिहिस रे? बाबा, क्या है बता? चाचा इन लगे आगे ट्रेन पर बैठावे, कहूँ टटका करा रहा। हाँ। केरा उठाए खाली, जब से पगलाई गए, दिमागे नहीं काम करे इनका। हम ना ले जाए पइबो, हम ना जाब। कौन है रे? हम ना ले जाए पइबो, हम ना जाब। हम ना ले जाए पइबो। रुक जा बच्चा, 2 मिनट में अपने तंत्र विद्या से इन्हें हम ठीक कर दी। बच्चा, आवत नाई बा। अरे बाबा, कौनो उपाय जल्दी करो। बच्चा, यह तंत्र विद्या हमरे पास है, एकरे ऊपर बाण चलावे के परी, करछुला गरमाए के एकरे गाड़ी धरे के परी। बाबा, हमें कुछ ना भा बाबा। तब का भा है इतना परेशान ही? बाबा, हमें शहर भेजत है, हम सोचे ना दशहरा है तो 10 दिन मजा कर ली, और सब शहर से भाग के आवत है, हमें ले जाते शहर छोड़े। ओए! 12 साल के बाबा के तपस्या भंग कर दिहो, तुमका हम श्राप दे दिया, कौनो काम लायक अब ना रहो। ओए! अब इन्हें लेके जाओ घरे, बाबा तपस्या में जात हैं।